और हाँ, ले आओ। हम काहे ना आई? उधर, उधर, उधर आओ, उधर। यतनी देर होइ गए, चाय बनावे गए हैं कि हुआँ शरबत घोरा। चैहा बन गए हो, ले आओ रे। हियाँ जीभ चुटपुटाती है चाय पिए बिना। अरे निकर आओ, बनी होए तो। लाई तो मार चिल्लात है तू। किंचित देर नहीं होता, मार चिल्लाए लागत है। अरे भला तोहार चाय तो बन गए, जैसे तू वैसे तोहार चाय। ये का करेंगे, उठा के लाके धइ लिया, यही धरी रही तो। था बैठो, चौंचियाओ ना। हाँ, बैठी। हमरे सर पे आज बैठ जाओ। अब मारे तो दो-तीन कंटा। हम कह देना मैं सर पे बैठ जाओ, तू सर पे बैठ जाबू तो कूद के। तो कहा, हाँ। बैठ नहीं सकती हो बिस्तरवा पे। अपने कहीं सर पे बैठ जा। दुलारे के ऊ बाटे। कतना तुम्हार दुलरवा करत है। चैहा बहुत महकती है रे। चैहा बहुत महकती है ले। तोरे हाथ में लेकिन जादू बाय। चाय बहुत महकती है। सही कहा था। हाँ, हाँ, बहुत बढ़िया है। चलो, देर से आई, दुरुस्त तो अरे, आई। रुक जाओ, किंचा ठंडाए जे ना, तो एक सांस में जब पीबो तो बढ़िया स्वाद मिले। अब ठंडाए है। और अब ऐसे फूंक फूंक पीबो, स्वाद ना मिले। और ठंडान रहे ना, तो शरबत खानी जब पीबो, फुल स्वाद। अरे, हमें चैहा पिए दो तो चौवा सराय देते हो वहीं। चैहा ना पिए दो तू का? अरे, सराय देते हो, कहूँ जीभ उभ जर जाए बस। जीभ जरिए? नहीं। का देखा ताए लाई यहाँ। अरे, तो सराय जाए किंचा तो पियो। बहुत महकती है चाय। अरे साढ़ू भैया, जयराम। जरा, ये अरे जीजा, नमस्ते। ये कहाँ फाट पड़ी? हाँ जीजा, बढ़िया बा। और बताओ? बढ़िया है, एकदम मस्त। और कैसन बिना बताए चला आए, फोन वोन नहीं कियो? बताए क्या हो तो पाऊँ, बिना बताए जान लेव क्या है? हाँ, वो तो है ही है। हम जाई पहुँची, तब भाई कहा हमें जीजा आएगी, और जब पता है कि बताओ आप वहीं हैं। ना, नहीं जीजा, सही कहा था। तो हाल चाल बढ़िया है? ले जीजा, चहिया पियो। हाँ, चहिया तो मैंने कहा था। ये नमकीनिया बा जीजा। हाँ, नमकीनिया जवाब भाई। जल्दी है सब। हाथे तोहरे जादू बा। जनाता है ना, ये मन केसर डाल बनाए रहे थे। और हमार चहिया रे? जीजा दे दिहन। अब ये दुइये चहिया बनाए रहन, हम आई तू ही रहन, तो दुइये चाय बनाए रहन। तो कहीं जीजा के दे देना, कहीं हम ले लेहन, और हम जुठार देन। जुठार देन। आधिया दिने के पावत रही है, अति देर से हमार मन कहत रहा चाय पिए का। जुठारे हम पिए को पी लियो। पी लियो तू। काय वहाँ जूठ ना पीबो का? पिछले महीना 32 तारीख का बुरुस कहे रही है, आज 33 तारीख क्या है? तो पता नहीं कैसे जान जाते हैं, मैं दिन बुरुसो करी थी। तो इनके चाय पी लिए। इनके ताई काल बनाई थी। तू कहाँ पहुँच जात है यार साढ़ू? दूसरे, तीसरे, दूसरे, तीसरे। जीजा, नमकीनिया और चहिया नंबर 1 के बनी है। हाँ? ये जान लियो। तू दौड़ दौड़ नमकीनिया के हाथ मारत हो, बहुत ललचाहा हो तू। और हाँ, एक चीज जान लियो। अपने भकवसो भकवस लगाए हैं नमकीन। तू नंबर 1 पे हम। वैसे तोहार चाय और नमकीन नंबर 1 पे है। हाँ जीजा। अरे बहुत नंबर 1 के है, वो तो हम ही जानत हन। रहा जो हमारे जीजा कहाँ है? तू काहे नंबर 1, कौन सा कमी बा मेरे साथ में, बताओ। देखत हो चाय अपने ताई मंगाए, आज तो तू ही हम पी लेत हो, और हम चाय पौबे न भैन। अरे तो तू घर का हुओ काल पी ली हो। ये ना तो घर में गिराएंगे। तो अब वो बना के लाई रही दिहिन, हमें पकड़ा दिन, अपना उठा ली। आए? हमारे जीजो कहाँ रहे जो नमकीनिया? एक दाना ले ली। एक दाना ले आओ। यार, नमकीन बहुत मजा आएगा। चाहिए, हमारे ताई बना के लेके आओ। अब दूधवे ना, ना चीनिये खत्म हो गए। जाओ, काली वाली चाय बना के लेके आओ। तो काली चाय ना पीते। हमें ता चाय लेके आओ, हमरो चाय पीने मन कहा था जानू, इतनी बढ़िया चाय बनी है। ये है सब। चहिया बना दी नहीं कहूँ, लाग गटुआ नागर इनके देखता हो, टकर टकर लखता है। गजब धसायन है। अब हमार चाय ना है ना। जाओ, हमरे ताईं बना के लेके आओ चाय। मजा आ गया। हाँ जीजा, बहुत मजा आई। हम कहते हैं जीजा, बैठो, आज हम पनीर बनाउब। हाँ। पनीर ना बने, हम कहते हैं चाय बना के लेके आओ। काहे ना बने, तू इनके बना का, का? तो पनीरिया बदिया बनाए लिहू चाय। ए जीजा, दे दियो तनी नमकीनिया, नहीं तो लियो। आ यहीं धरा नीचे गिलास में पानी, और नमकीनिया पनिया सता पी लियो। और चाय ना बने? चीनी बना तो का करी? चाय बने। ए, काहे मारत हो? जाओ चाय बनाए लेके आओ। ये कदाई मारे ना, हमें भूत बना दी। हाँ, तो दुई दाईं, दुई दाईं तू मार खाई लियो तू। जाओ चाय बनाए लेके आओ। हम दुई दाईं मारे के नहीं कहे हैं। मतलब हमार बार पकड़ के एकदम से उखाड़ दी। जाओ चाय बना के लेके आओ हमारे। हम ना लाउब, है ना चीनी। मटर पनीर बनाओ तो खा लियो। जब कही थी नीचे का गिलास मटर पनीर, तो चहिया बने कि ना बने? दवा दे के हम मर जाई। तुहू साढ़ू एहन फाट परत हो, दूसरे तीसरे तोरे खाए के नहीं बा का? अरे हम अपने सढ़ुआइन खियाँ आवा हन हो। सढ़ुआइन खियाँ आवा है या जब चाय? कही थी नीचे का गिलास में पनिया बा। हम पुरनिया कहे हैं ना, साली आधा घरवाली। नहीं। अपने सढ़ुआइन खियाँ आवा। हाँ, तो कहियो का वो घरो में आधा दे दियो फिर। हम घरा तोहार है, घर हम तो तोहे नहीं मांगत हन। जौन हमार है, उका मांगत हन। चाय हम अपने ताईं बनवा रहे हैं ना। अरे, जब कही थी नीचे वाला गिलास में पनिया बाय, और ई का दोनों पी लियो नमकीनिया पनिया। हाँ, हाँ, तू जीजा तोहार, तू चाय पियो, हम चाय के बदले पानी और नमकीन खाई, हैं? तो का तू घर का ही ना हुआ। पी लियो। पी लियो। बड़ी हुआ बनी है जीजा वाली। जीजा आज पनीर की सब्जी बनाओ, हाँ? हाँ, आज रहा बनी। बिल्कुल ना बने। बने कैसे ना? ना बने। जय जीजा का धयाई। अच्छा। जाइती हन। अच्छा, सलमाई, बड़ी जोर गर्मी लाग बा, देखियो रखियो। हाँ जी, दहिया तो होबे करे। दही ना है ना, दही बिलार खाई ली। वही थोड़ा शक्कर डाल के। का हुआ? बिलार कहिया खाई ली, हम जमाई के आए हैं। हाँ, तो खवाओ झूठ मूठ फिर। हम खुदे देखे। हाँ, तो आ गया। अरे जीजा, शक्करिया का, चिनिया में डाल दिया। चिनिया तो और बढ़िया। हाँ, हाँ, चिनियवा तू तोहार जीजा लावे हैं, साले के लइके हम आई और एक्को कप चाय नहीं का, तू नमकीन और पानी भकवसे हम कमरा पर दीजिए ने, जौन है जीजा सढ़ुआइन बनी है। अरे तो तू लइके आवा तो तू रोजे को हमार जीजा कहियो कहियो से बस। चलो। अपने घर के ताईं लावा रहे हो, हमरे ताईं लावा रहे हो। तू तो हमारे घर तो खाओ पियो ना। तोहरन जाति खलरा खवार है हमरे घरे, तीसरे दिन पहुँचा रहा थो। कवन खलरा खवार, हम अपने सढ़ुआइनी घरे आए। सढ़ुआइनी घरे आवत हो। कब जाबो? हम जाबे न करब। अरे जीजा, इनके चक्कर में ना पड़ो, जाने जीजा। हाँ? इनका बरबरा दियो और चलो चली तुम्हें खेते घुमाए लाई। तू घूम आई तिनची। और हाँ ले आओ। हम काहे ना आई? उधर, उधर, उधर रहो, उधर। हम अपने, उधर रहो। अपने सढ़ुआइनी के लगे आवा हैं, तो ये सब हमें ना बताओ। वो तो हम जानते हैं, तू पुरान महेंद्र रहो, उधर रहो, उधर। अरे सुनो। ए, इधर रखो, तू अब 2 साल से जाता हो, हम 4 साल से जाता हम, ठीक है? हम सढ़ुआइनी के लगे बैठत रहन। नहीं, तू उधरे रहो। और सुनो, मैं जीजा खेते घुमाए लाई। अरे, यहीं बैठल मार के पटरा कइ दी। तरैया के ढोए, अब जीजा वहाँ चलिए, उठवा दिए, उठा लो। हाँ, हम उठवा देबै। ए, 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 उठवा दे, बड़ा उठा ले। हम मरी गहन का? हम उठा दे। हाँ, तू, अरे दिन का जाए दो अपने घरे, हम चलो उठवा देबै रैया। नहीं, नहीं। आते ना चलिए, तू चलो, जल्दी हो जाए। हाँ, कैसे खींच काट काट हुआ बतला हाँ, चलो। बैठा ही तो है, नहीं जाए का, वहाँ जाए अपने घर। सुनो बताई, सुनो, सुनो। तो तू दो जने चला जा ढोए लाओ। हाँ, चलो, रैया ढोआ हाँ, ये सुना ठीक है। देखो, बोझ बंधवा दीन जे, ये तोहार उठवा देंगे। हाँ। तू लेके आयो। हाँ। ओके बाद में हम इनके उठवा दिए भाई। हाँ। तो ये लेके आई हैं, हम इनके साथे साथ चलो बस। हाँ, वो तो हम तोहार होशियारी जानता। अरे, जब तक तू इनके मुँहा ना देखबो, अब जब तक ये तोहार ना देखे, बोझवा थोड़ो उठे, हम पहले भेज दिए। अरे, जब बोझवा लादे रहे तब तो पता नहीं था ना, अन्नाज से शक करत हो। के शक करत हो? अरे तो हम कहता हूँ सरसैया, हमहीं तू धोइ लेब, इनका जाए दियो अपने घरा। अरे तो जीजा वहाँ जल्दी न होई जे। तो हम कहता हूँ हमहीं दुइ जने जाई धोइ ली, तू ही रहो। तो हम तो कही थी जाओ। चलो रिश्तेदार, धोइ ले। बार बताई था ना, दुई बोझे टाइम चला आए। अरे चलो, हम तो चार चक्कर और मार देंगे बस, कि कौनो जरूरी है जे तब तुमसे सरसों आए। जीजा, तू चलो दोनों जने, अब्बे हम पानी के बहाना ना चली अब्बे पानी लेके। अबो? हाँ। हाँ, हाँ, हम सब सुनत हन, पानी के बहाना। हम खेते के मेड़े जाब ना, परी रह देवन सुखाए। तोहार नक्षत्र हमें कुछ ठीक नहीं लागत है। वो कहत है कि तू काल से जानता हो, हम कहिए तो हमारे नक्षत्र में कौन गड़बड़ी भई बा? अल्लाह, पंडित का नहीं कैसे रहा विचार के बियाह करवाए। नक्षत्र है? अरे हमारे सामने घुसरा जाता है, चलो सब है घुसवा दी। देखो ना, हमार हथवा तोड़ देबो तू। हाँ, तोड़ देबे। तू ये काम करो साढ़ू, तू जाओ अपने घरे, हम सरसों ढोई लेंगे। भगावा क्या? सुनो, हम तोहरे घरे नहीं ना, हम अपने सढ़ुआइन घरे। सढ़ुआइन के का घर है? तो हमारा आई नहु का आटे भाई। नहीं, अच्छा, तू का कहते हो, चला जाई कि रही? तो हम काहे कहबे चला जाओ? तो फिर चलता हम। मैं आई थे ना। हम तो पनिया लेके अउबे करब, घामे के दिन है, गर्मी के, अब पियासा होबो जरूर दोनों जने। इनका हम कह दे चली। हाँ। सुनो साढ़ू भैया। अब तू दू जने का कनवा में फुसुर फुसुर करता हो? इनका दीदी इहे कही थी हम। ले जाओ ना, वही अपना नंबर दे दिया बढ़िया। कि जीजा चला जाओ, फालतू झगड़ा लड़ाई ना करो। हाँ, तू कहा किया? हाँ। तू कहो, कहो फिर। जीजा ना, चला जाओ, फालतू झगड़ा लड़ाई ना। ई का बा कि जीजा चला जा, आका अखिया उधर दबाती है, उधर, उधर। ये मेरे अखिया में पाका भर रहा है। तो देख अच्छा, लिया, दाग पड़ा है। हमारे तार अखिया मुहा कह के कहो तो। तू का कैसे कही? अरे हमारे तो कह दियो, चलो, का कहती, जो ना भाई कहा तेरे पे जीजा, कहो देखिए कि तो ऐसे ऐसे दबात है। चलो ना, चली सरसैया ढोए लावे। हाँ, देखियो, आपका पलंग नहीं झपकी। और उधर, अरे जीजा, अरे, भाई, इनका दिमाग नहीं सही रहा। अरे जीजा, इनके बहुत तगड़ी जलनी है। ये तो हमें लागत है कि कहियो कुछ और कह रही है। कैसन मनई अब पाला? जेकर शक करे वाली आदत है, वो तो कहबे करे। कैसन मनई पाला? साढ़ू, एक काम करो, तू जाओ अपने घरे। चली खेते। चलो खेते चली। इनका बरबरा दियो। कौन देखा सारन के? चल साढ़ू, ई सार, ई सूरज जब से आवत है, ये हमें कुछ शक लागत है, कौनो दाल में काले बा। ये हमें सार देखे को ऐसे सार मेहंदरा लागत है। देखी सारे के नहीं तो इनके कौनो भरोसा ही नहीं बा। हाँ जीजा। हाँ, ठीक है। आ जीजा जल्दी जल्दी। अरे रुको, हमहू आहन। हमहू आ गया? हाँ। वो आए रहत पीछे पीछे। साढ़ू, सरसैया वहाँ कटी है, चलो ढोआ लियो। ये वाली ढोआ लीन जा पहले ना। ये वाली? हाँ। आओ, आओ, आओ साढ़ू, आओ। आओ साढ़ू, आओ। हाँ, हाँ, चलो। आओ सरसैया ढोआ लियो, आओ। कई कहाँ आवत है? तू वहीं छाया में बैठो और हम दोनों जने जौन है ढोई लेबे। हाँ, सही कहता है, बहुत तेज घाम साढ़ू ढोई तो लीने जाए। हाँ, ढो लेंगे, लेकिन हे साढ़ू, क्योंकि नगीचे बैठतू तो फिर मन लागत काम में। नहीं जीजा, हम घामे में ना बैठब। हाँ, तो बाय। अरे यार, ये ऐसे करियठी, करियठी ना, उस करिया हो जाई हैं। अच्छा, चलो ठीक है, बैठो, हम दो जने बांधी का हम। हाँ, ठीक है। ठीक है, चलो। आओ साढ़ू, आओ। आओ, आओ भैया, आओ। देखो, एक काम करो, ये वाला उठाओ, यहाँ पर धरो, इकट्ठा करो। अच्छा, ठीक। हाँ, धरो यहाँ पर। बगलिया तो खींचा वास्ते। हाँ, पता लागे सर, उसे। अरे, हम बहुत काम करे हन, काम पे कोनो दिक्कत हो रहा है, चाहे जौन करे के पड़े, सड़होइनी का ही सब कह दिया। सड़होइनिया जब देखी थे तो मना किनकी हरियर हो जाए। अरे, वो वाला रहाई दियो, वो वाला रहाई दियो। अरे, कोनो बात नहीं। उ किनारवे रहाई दियो, किनारवे रहाई दियो। हाँ। बड़ी मेहनत यह है कि सड़हुआ इतना हरामी बा है हमार कि हमसे बताओ, सरसों बंधुआ हमरे बस के नाही, हम ना कह पाओ। हम जाओ, चला भाई, कोनो बहाना बताए के कह दी घर से फोन आवा। का भाई साढ़ू? साढ़ू भैया जानता हो? हैं? अरे वो अबही फोन आ रहा घर से। फोन आवा रहा। अबहीं नीचे करता है। अरे यार, तनकी हम पेशाब का डोल गए तो अब फोन आई गया। हाँ, और सढ़ुआइन तोहरे बीमार है, उनका अस्पताल लेके जाए का है। हाँ, तो सरसैया भैया? सरसैया यार, तू ढोए लिहो और हमें जाए दियो। तब तो बहुत शौकियान है, चलो सरसैया ढोवाई ली, ढोवाई ली। नहीं यार, जैसे उनके तबीयत खराब बा, गंभीरा जी हैं तो फिर दिक्कत हुई। अरे हे, सुनत है रे, हियाँ आओ तो, हियाँ आओ, हियाँ, हियाँ आओ। अरे हम कहा ढोवाई लियो, चार बोझ रहा, कौनो ज्यादा थोड़ो रहा है। इतना कुछ ना है, काम तो हम बहुत करे हैं। इनके फोन आइगा, देखो सरसैया के कहूँ ना धरिन, कहा था कि घर से फोन आइगा। तोहरे बीमार हैं, फोन करे रही थी। और कहती हैं कि आओ जल्दी, कहाँ हो? हम कहना बयाई तहन। तो जाता ना जीजा, जा। तो वही तो कही तहन से बताई तहन ते कहा था ढोवाई लियो, अब बताओ। ये खाए की ताए आवा रहे, एक टहल नहीं करा। महू जाने गए। नहीं रिसियाओ ना सढ़ुआइन, तू देखो अपने दीदी से बात कर लियो, मन काहे ना विश्वास हो। नहीं, मैं बात करे जरूरत ना ना। देखो रिसियाओ। जाओ तू, जाओ, चाहता जाओ। जाओ भैया जाओ, हम जान गए। देखियो। रिसियाओ ना, हम 2-3 दिन में फिर आ जाएंगे। जब नहीं जीजा, अब आवे जरूरत ना ना। जब तुम्हें कौनो जरूरत पड़ा करे, तो आधी रात के फोन करो, हम तोहे लगे आधी रात के आ जाए। नहीं जीजा। इनके लगे कि हमरे लगे? अरे दोनों जने वहाँ से चाहे जे करबो। हाँ जा भैया जा, बहुत ढोवाई लियो तू सरसों, खाली खाए आवा रही, खाए। सही कहता हो। का तू यार हमका कामचोर जानता हो? होशियार चोर कहो इनका, होशियार साढ़ू। होशियार है। जाओ भैया जाओ, चलो। नहीं तो सुनो पहले तो, कामचोर हमका जानता, हम बहुत काम करे हम। ओ भैया हम दिया खेली हन। चली तहन हम खाली नमकीन चाय खाया वाले हो है। अपने को बिहान धोए डाला जाए। बिहान धोए दी जाए। यही कहत रहे ने कि बहुत होशियार बाटे, बहुत होशियार हैं, कुछ न करिए खाली। तो कहिए, "जीजा लियो, जीजा चाय पियो।" ना देवे, मैं ये तुम चाहिए तब ना।